सबेरे सबेरे। ये बड़कई दीदी, है कुम्हड़ावा दिया चली आवा रहा है, हम कहा ला दे आई जाए, तुमहू कहिया एक अपनी खातिन टूरा, एक तुमका, एक छागल के महतारी का दीना है। आ मंझली का? का बड़कई जीजी, तुमहू सबेरे सबेरे जहि के बात कर दिया बिना मतलब कहिया। उके तो नाम लिया तो हमारा आधी पारी खून घटी जात है। आई बच्ची, वही दिन तुम्हारे खेत में जब छगड़ीवा चली गई रहे, वही दिन से तुम्हार दुइ जनन का बोले चाल नहीं भवा। अरे लड़ाई भिड़ाई तो हावई कर घर परिवार में है, एतना दुश्मनी न बांध के रहे का चाही। काव करी बड़कई जीजी, तोहिन बताओ ना, न्याव करो, हम काव करी? अरे वही के दुआरे पर की अगर हम चली जाई त फटाकई फटाकई दरवाजा अपन केवारा बंद कर लियात है। ऐसा लागत जैसे वही के घर में हम कुछ झांकी ताकी लियाबे, घुस जाबे। हैं? हमका देखिन के फटाकई केवारा बंद करत है। बता, एतनी बड़ी हम दुश्मनी होई गए, दुश्मन बनी गए ना। तो हमरे गुस्सा न लागी फिर, हैं? बोले का मन करी, कुछ दिए लिए का मन करी? सोचा तो रहा पहले कि ला एक कुम्हड़ावा इनहू का दई दई टूरी के। तो बहिनी, जब हमका देखिन के उनके दरवाजा बंद होई जात, तो का करी? अब वही दिन मनिहा ना बड़कई जीजी, वही दिन प्रसाद बांटेन पूरे मोहल्ला के लड़िका लिहिन, आ उनहू के लड़िका कहिया दीना बिटिया पिंकीवा कहिया, आ लौटार दिहिन। कहती जा लौटारी आ जा, उनहिन कहिया घुघुट्टा हो कहिया, प्रसाद उरसाद उनिका ना चाही। अब बतावा बड़की जीजी, मान लियो किंचा किंचा बातन मइहाँ तिनी के मुहा मुही लड़ाई होई नी गई है, तो का वहाँ प्रसाद से दुश्मनी वहाँ लड़िकन का दीना है, हैं? लड़िकन से दुश्मनी बताओ भला, तो हमार दिए का मन करी? पूरे टोला मोहल्ला में गाँव गौताई मइहाँ हम कुम्हड़ावा बाँटी दियाब, लेकिन इनका हम चीखे का न दियाबे मंझिला को हम अब। आय मोरी मैया रे मैया, मंझली त पाछिन खड़ी सुनत है। ये घुघुट्टा है तो तुमसे को कहत कि हमका चीखे का दियो, कुम्हड़ा खातिन हम तरसी त मरी जाइत है। ओहो, देखे बड़की जीजी, मने जहाँ जहाँ हम जाइत हमका पिछवाए चली अउती, परधी लागे सुनी चली अउती। अरे तुम्हारे दुआरे पर की जाइत त फटाके तुम अपन केवाड़ा बंद कर लेतू। आय, हमार सकल सूरत नहीं देखा चाहतू। अब बड़की जीजी खियान त सुनाई आयु कि काव बतलाती, काव नहीं बतलाती है, काव करे आई है। मने हमार जाजा लिए चली आयु। ए बच्ची, ओरी हमरे दुआरे लड़त न जा जाने। अबहिन सासू अम्मा आई हैं तो उन्हें 70 ठई बात अब सुनाई हैं। हम तोहार जाजा नहीं लिए चली आन घुघुट्टा है, हम आन बड़की जिज्जी लगे कामे से। तुम्हारी तना नहीं ऐसी वैसी, ऐसी वैसी कहू के दुआरे बिना मतलब का बैठी जाए, जाजा लई जाए, पंचायत करी जाए, कहू के चुगली चबाई करी जाए। हम आएन कामे से। तो तोहिका का लागत है जुल्फाही, तोहिका का लागत कि हम बिना कामे के हियाँ चली आएन? हमरे लगे इतना टेम है, हैं? कुम्हड़ा दिए आन बड़की जिज्जी का, बिना कामे के हम नहीं कहू के दुआरे ऐसी वैसी पंचायत चुगली चबाई करी जाए, जाने कि नहीं? हमका बिना मतलब का ना सुना नहीं, जौनी दूना जुल्फाही निखारे ना फैशन में है। अबहिन यही उचार लियाबे तुहारे, आ पकड़ के गिन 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 नचाई दियाबे ये जुल्फाही पकड़ के तोरी। पकड़, पकड़ तो हमार जुल्फाही देख तोहिका हम अबहिन बताई थे, पकड़ तो सही। ले, तो हमका का कम समझे है का? ले ले अब तो हमसे प्रसाद। अरे बच्चे ओरी हमरे दुआरे लड़त ना जाओ, बच्चे ओरी काय आए करते हो आई, ई झोंटा नचौवल करे लागी हो। ले ले तो का हमका तुम कम समझे हो का? आय, अन्न खाएन अपने मइके में, अन्न अपने नैहरे में, कौना हुआ माटी नहीं खाएन, समझ गई? तो एक मरी है तो हम चार मारब। आ तो चार मरी है ना तो हम आठ मारब। हमहू अन्न खाएन, अन्न। तोरी तना माटी नहीं खाएन, समझ गई? अच्छा ये दुई जनी उठत जाओ, उठत जाओ, हमरे दुआरे अब कौनो काम नहीं, जा अपने अपने दुआरे लड़त भिड़त जाओ। बतावत भला, आई है कामी से हियाँ लड़े लागी हमरे दुआरे। मनई यहाँ देखे तो यहाँ कहे कि देख लिए बड़की जिज्जिन लड़ाई लगवती हुई है दोनों देवरानी जेठानी नमा। का आए हुआ तो जात हमरे दुआरे? आए गई, अच्छा करे भले आए गई सासू अम्मा, देख लिए दुई जन इनका समझाई लिया तई, हमरे दुआरे न लड़त जाए, हम अलग हुई अलग हुई अलग, नहीं तो यहाँ मनई कही कि देख लिए झोंटा नचौवल करवती बड़की जिज्जी। ऐसे न मनिहा नानी होरी, अलगौझा बिलगौझा करवाए लिहिन, हमरे घर से उछनी होई गई, अलग अलग चूल्हा बारे लागी। अबहिन उनके नानी उनके सलकुंती नहीं ना, अलग अलग रही रही तब ना झोंटा नचौवल रोजे करे रहती हैं। ये बुढ़ंचा टिकटिका नहीं सही, ठीक है, तुम अलग हम अलग, सब जनी अलग भी लगे हैं, टिकटिका कौनो मतलब ही नहीं बनता, अपन अपन मनसवन के कमाई खाई खाई। हम लड़ी भिड़ी चाहे एक होई तीनी देरानी जेठानी। अरे बच्ची लड़ा जाए अपने अपने दुआरे लड़ा जा, हमरे दुआरे न लड़ा जा। रुक जा, इनका मुंगरी उठाए के भगावा जाई। का करे कहिया हमरे दुआरे आवती नानी होरी, हैं? का करे कहिया जब चूल्हा अलग है तीनी जनन के त अपने अपने दुआरे बनावे खाए रहे, हियाँ आवे कौनो जरूरत नहीं ना। ये बुढ़ंचा बड़की जिज्जी कुम्हड़ावा दिए आना है हम। ले जा अपना कुम्हड़ा उम्हड़ा में आगी लागे, जतना त कुम्हड़ा नानी होरी नहीं दिए आई, वतना त हियाँ लड़ती हैं। अरे बच्ची ओरी छाड़ दिए नहीं बहन सासू अम्मा बहन मुंगरी उठाई हैं। चलो छाड़े दई तो बुढ़ंचा, छाड़े दई था। अब हम जाई जाए अपने घरे, बड़की जिज्जी कुम्हड़ावा बनाई लिहा, बस यही कुम्हड़ा दिया नहीं। हमरे दुआरे कौनो कुम्हड़ा लौकी लइके ना आवा करा, अपने अपने घर मा सकून से रहत जाओ नानी होरी, हमहू पंचन का सकून से रह दियो, ठीक है? नानी होरी जहाँ रहती, जहाँ जग जीते रहती। आज त बुढ़ंचा आई गई नहीं, तुमका हम छाड़ी तना। त का हम तोही का छाड़ी त का घुघुटाही, हैं? तोही निया नुखाए हैं। उई त आई रहा कुम्हड़ा दिए, तुम कौने कामे से आए रहा मंझिला? हे बड़के जिज्जी, हमार पिंकी का बाप जाए रहा पानी लगावे, तो उन फरुहा हुए तो दे दिया। फरुहा नहीं बच्ची, हमरे फरुहा का ब्याट टूट गा। ला बनी गा, वो निखार दिया, हम खाई। नानी होन के लड़ाई लड़ाई, जहाँ रहती जहाँ नाव चलावे रहती। अब जाती नहीं, खड़ी खड़ी मुँह कहता का, जब कही दी से कदई कि फरुहा का ब्याट टूट गवा है, हैं, तो का मुँह निहारत ही? हे बड़की जिज्जी, ना दिए के होए तो साफे साफ मना कर दिया, इतना तगड़ा बहाना लगावे कौनो जरूरत नहीं कि हमरे फरुहा का ब्याट टूटी गवा, ठीक है? ना दिए के होए तो साफे मना कर दिया, काहे कहिया इतना लंबा तगड़ा बहाना लगाओ? देख लिहे सासू अम्मा, जैसे लागत कौनो हम झूठी बोली थे। देख लिहे बाहरे बरामदा में यहाँ रखा बच्ची कोने पर, ब्याट अलग रखा, फरुहा अलग रखा। देख लिहे जा, नहीं विश्वास है तुमका तो। तुमका लागत है बड़की जिज्जी झूठी नहीं बोली रही आज तक का, जैसे कौनो सामान खुरपा फरुहा दीना नहीं न हम। मांगी मांग के हमरे घर से लई जातू हंसिया खुरपा फरुहा। तब का बड़की जिज्जी कौनो एहसान कर दिया, हमहू कौनो कब काम परत हमहू तो चीज बात तो दई थई। का खाली तुमहिन देतू है? आज पिंकी के बाप से कह दिया बे, 8-10 ठई फरुहा ला के धर दिया। कहू घरे मांगे फांगे जाए का हमका जरूरत ही नहीं ना। कहू से काम थोड़े है ना। फरुहा ला के धरो, खुरपा ला के धरो, हंसिया ला के धरो, छींटा झउआ सब ला के धरो, हम कहू घरे न जा मांगे। हाँ, हाँ, काहे नहीं मंझिला, मंगा के धर लियो, काहे मांगे कहू के जरूरत पड़े, बढ़िया तो अच्छी बात है। लेकिन एक बात याद ही रखा, चाहे टोला मोहल्ला गाँव समाज में चाहे जितनी सामान ले आओ, बिना मांगे चीज बत्ता काम कहू का नहीं चलत है। आई है बड़ी ढंग से जमावे। सासू अम्मा, हम निखारी त खाना खाई लियो। निखार तई, हमरे दुआरे इनका नानी उनका वही न दीन कर, अपने अपने घरे रहें, चाहे जइके दुआरे मांगे जाँचे जाए, जब अलगे बिलगा हैं तो कौनो जरूरत नहीं, नहीं आवे का। ना उबे बुढ़ंचा कौनो शौक नहीं लागी, ठीक है? हम तो मारे मायन के चली आइत कि चला हमारी जेठानी आई, हैं, न घरे दुआरे जाबे तो नीक न लागी। आ यही बहाने बुढ़ंचा तुम्हारी दर्शन कर लइत कि चला सासू आई, लाव हाल चाल पूछी आई जाए। लेकिन हमका जब तुम्हारे दुआरे तुमका नीक ही नहीं लागत कि हम आई तो ना उबे आज की बाद से। रह दे सासू अम्मा, ये बितना कहा करत, देवरानी जेठानी एक दूसरे घरे न जइहें तो कहाँ काम चली? तो का करे नानी होने का, ये बीती आई है, ये बीती महाभारत करी है, दुआरे नीक लागत है। 2 दिन बाद। अरे दादा, दादा, ये इतना तेज बुखार है हमरे। पिंकी का बाप का जनी काव करत है, खाना दाना बनावत कि नहीं बनावत, का जनी कहाँ का गवा दवाई दरमत ले उतई तई, खाना कैसे बनाई समझे में नहीं आवत है। मार बहुत तेज बुखार धरे है। का होइगा तोरे, का होइगा? तुम तो ऐसे कहत जैसे तुमका कुछ पता ही नहीं ना। संझा कही दीन रहा कि हमरे जैसे बुखार चढ़त है। हमार सबेरे सबेरे अब खाना बनावे के हिम्मत नहीं ना। जैसे हमार बुखार चढ़ा, हम तो जानी खाना पीना बनावत होई हम। कहाँ के गए रहा? अरे हम कहाँ के गए ना, हम तो चले गए ना खेते। हम कौन में अड़ करे, हमका का पता कि इतने जोर बुखार है तो खाने पीना ना बनाए पाई है। हैं? अब हमका जाए कामे पाई है, अब हम खाना पीना बनाउबे तो हमका दियार ना होई जाई है। तो इका पहिले बतावे के चाहत रही, हम ना जाई त खेते कौन में अड़ करे, बतावा भला। हम तो चलो बाहर खाए पी ले, अब का करी हम? जाई त बड़की भौजी का यहाँ बताई दई जाए, उन्हीं ने अपन जौन है बनाई चुनाई दिए, लड़कवन का खवाई दिए। मम्मी खाना खाबे, मम्मी, मम्मी खाना। हे बिटिया पिंकी, जा बड़की अम्मा का यहाँ बुलाए ला जा, कह दिया कि अम्मा के बुखार चढ़ा, बुलाइन है। हाँ, खाना पीना बनाई दिए आई। अब का करियो, हमहू जाई ड्यूटी पे, कह दिया पप्पा ड्यूटी पर जाते पापा। अच्छा ठीक है पापा, हम बताई दई जा बड़की अम्मा से। टेंशन ना लियो, बड़की भौजी आई जइहें तो सब कर दिया है, नहीं छोटकी के बुलाई दई। अरे वही का ना बुलाए हरामखोर कही है, वैसे तो बहन 2 रोज पहले लड़ाई भिड़ाई भई है, अब वो कहाँ हमरे करे आई कुछ, वो करे हुआ चितावा तो है नहीं ना हमका, तो उन्हों भला हमरे घरे खाना बनावे आई, हैं? तुम जौन बतावत हो, तरीज के लीला करत है, बड़की जिज्जी तो भले भला थोड़ा बहुत करी दिया है सेवा सत्कार। जा तुम ड्यूटी पे, यहाँ बिटिया बुलाई लाई। जा बिटिया बुलाई ला तुम, हम जाई ड्यूटी पर। ठीक है पापा, हम जाई तो बुलाई लाई जा बड़की अम्मा का। अरे भगवान रे भगवान, अरे भगवान रे भगवान, बड़की जिज्जी आवे तो कह दई हमका दवाई ववाई ले आओ डॉक्टर के। अभी देखो ड्यूटी जात है, दवाई नहीं लाए पाए। अरे भगवान रे भगवान, काउ करी हम? का जनी कसक हमरे बुखार धैलिस, लाग जाड़ू लाग गवा है। काउ करी, बहुत जोरन से जाड़ू ठंडी घुसी गए हमरे शरीरिया के अंदर। का जनी कहाँ मरा कर देखा, दुनिया भर का ही में है, जैसे मूड़न से ख्याल दुनिया भर का गर्दा ही में छोपी है, तबे तो जुआ चीला रहो आप ही। ए अम्मा, बार छोड़ दे, बारन में लागत है। छोड़ बना हैजा कटाऊ, जब तक तुहारा बहन जुआ चीला हेर न लिया बाई। मरा करिहे, मरा करिहे, चाहे जतना नहाए धोआए दियो, मर जाल की तिनी के चमका करे ना। 1 घंटा बाद ही ई जैसे मूसन का भाठिन से निखारा थी। चाहे जितना नहवाए धोवाए दिया, मनइन के लड़िका चमका करत है, लेकिन हमार लड़िका मजाल की चमकाई भला पूरा दिन, हैं? आधा घंटा ना बीती है, भूत बन जइहैं भूत। ये पिंकीवा कहाँ का जात है? लागत है बड़कई जिज्जी के घरे जात है का? अरे पिंकी, पिंकी, रुक वे, रुक। लागत मझिला कोनो काम से पठाइन, ऐसे प्यार से, प्रेम से पूछे के परी पुचकार के, हाँ। का है चाची? कहाँ का जातू पिंकी बिटिया? बड़की अम्मा लगे जातू का, कौनो काम रहा है? हाँ चाची, अम्मा के बुखार है ना, तो अम्मा कहिन जा बड़की अम्मा के बुलाए लाओ जाए, बड़की अम्मा जौन है कि खाना बनाए दिए आए। मने बता, बता भला मंझिला कही है, मने बड़की अम्मा के बोलाए लावे जाए, हम जैसे दुश्मन आहिन। अरे मने परे उठे अपनी देवरान जेठान का न हुए तो काहे? हैं, लड़ाई भिड़ाई अपनी जगह पई है, लेकिन जूड़ी बोखार बीमार आजार मइहाँ मनई देवरानी जेठानी के एक दूसरे के कामे आवत है। मने बड़की जिज्जी बड़की जेठानी आई, हम कुछ भावे नहीं भाई है ना? आय, इतना पराया हमका कर दिहिन। जा, जा, हम बड़की अम्मा के बोलावे चाची। अरे पिंकी बिटिया, बड़की अम्मा कौनो जरूरत नहीं बोलावे का, चल हम चलित है। हाँ, तोहरे घरे खाना पीना हम बनाई दियाबे, चले हमहू तो तोहारी चाची आही ना। हाँ। सही में चाची, तुम हमारे घर में खाना बनाई है, चले? हाँ, हाँ, काहे नहीं, हम बनाई दियाबे, चले। पापा कहत रहे कि जौन है कि चाची कहिया बोलाई ली, तो अम्मा मना कर दी, कही कि नाही, वे ना बनाई है खाना वाना, यही खातिर जौन है बड़की अम्मा के बोलावे जाइत रहे ना। बता, बता भला, मझिलऊ का फिर भी हमरे ऊपर भरोसा है, मझिला का भरोसा हमरे ऊपर बिल्कुलै नहीं न। अरे लड़ाई भिड़ाई अपनी जगह पइहाँ रहत है, ये इतना नहीं दुश्मनी हमसे जौन है कि रखे के चाही कि भला हम खाना पीना ना बनाए पउबे, भला बीमारी आजारी में काम ना दियाबे। अरे होइहाँ वही तनकी होइहाँ कि जौन हमका देख के केवारा बंद कर लेती, फरिका बंद कर लेती। हम नहीं न, हमरे अंदर इंसानियत अब्बे जिंदा है। चला पिंकी बिटिया, दवाई वाई लाए कि नहीं पापा तोहारी? नहीं चाची, दवाई नहीं लाए पापा। चला अच्छा, हमें भीतरे दवाई धारी, पैरासिटामोल लइके हम आई थे, आ चली तोहरे साथे। कलुआ रे, कहूँ का जाइस ना, दुआरे बैठिस, ठीक है? हम जाई तिनिका मंझली मम्मी खिया तोरे खाना बनाए आई जाए, उनके बुखार है। ठीक है अम्मा, तुम जा, हम हियाँ दुआरे रहा। चल बच्ची, चल। बतावा त भला, या बिटिया का जनी पहुँची बड़की जिज्जी लगे कि नहीं पहुँची? बता भला, हमरे मारी ज्वरन से बुखार हवै, हमका लागत ये कहूँ ख्याले लागी का रत्तावै मइहाँ। अब फोन उन हमार नहीं रिचार्ज है, उनमें पैसा ही नहीं, बैलेंस हवै कि भला फोन ही कर लई हम। ला मंझली जिज्जी, लिया दवाई लाए ना, खा लिया, पानी पी लिया। अरे लड़ाई भिड़ाई अपनी जगह पर रहत मंझली जिज्जी तुमहू, हैं? अब इतना दुश्मनी ना बांधे के चाहिए, बीमार आजार मइहाँ हमसे ना बताई सकतू, बड़की जिज्जी से बताई सकतू, हैं? हैं? लिया दवाई खा लिया, पैरासिटामोल, पानी पी लिया, हम खाना पीना बनाए दई थे। हे अम्मा, चाची कहिन हम खाना बनाए दिया, बड़की अम्मा के रहे दिया, हम खुदे कर दियाबै, तो हम नहीं गए बड़की अम्मा के बोलावे। अब खाए लिया तना हैरानी से हमार मुँह न द्याखा, तोहार देवरानी आहिन, कौनो दुश्मन ना आहिन। तुम दुश्मन मनतू है, हम तुमका दुश्मन नहीं मानी थे, खाए लिया दवाई। ला बिटिया, चूल्हा ला देखी बुखार मइहाँ। का बनाई मंझली जिज्जी? आलू का पूड़ी बनाई दे, चरफर चरफरी बनाई दे छोटकी, जौन तोहार मन करत हुवै। वैसे तो चरफर चरफर आलू का पूड़ी बनाई है तो नीकै लागी। अब देखा हम बनाए के लेके आए थे, तुम दवाई खाए लिया तब भी। हे अम्मा, दवाई खाए लिया, चाची दवाई लेके आई अपने घर से। हमका तो विश्वास ही नहीं होत है, जौन काली तक का लड़त रही, पटकी पटका करत रही, आज तो देखो कतना मोहात है हमका। ई देवरानी जेठानी खट्टा मीठा, अजीब सा खट्टा मीठा प्यार दुलार टकरार बड़ी अजीब ही होत है। मनई परे उठे अपने होई जात ही, अब नहीं तो मनई जौन है दुश्मनी बांधे रहत ही। अरे मझली बुखार होइगा, अरे बताई दिए के चाहत रहा। देवर बबू हमारी कैती के ड्यूटी जात रहे दुआरे पर की, तो कहिन कि बड़की भौजी चली जाए तई जौन है कि मझिला के बुखार है, हम खाना लइके दौरी आवा, कहिन खाना वाना नहीं बनाइनी। अई बतावे के चाहत रहा कि नहीं बतावे के चाहत रहा? फोन फान नहीं कर सकतू रही? का करी बड़की जिज्जी, फोन में बैलेंस हवै नहीं ना। लिया अच्छा खाना खा लियो, फिर दवाई खा। कुछ खाए पिए नहीं सबेरन से? कहाँ बड़की जिज्जी, कुछ नहीं खाए पिए, हमारी बुखार तो बहुत जोरन से है। तुम दुई जनिन का देख के हमार आधा बुखार तो ऐसे न उतरी गवा। कहत नहीं ना, अपने घर के मनई अगर यह भी सहयोग करे लागे तो मनई का आधी बीमारी तो ऐसे न दूरी होई जात है। का मने हम समझा नहीं दुई जनिन का देख के? खाना खा लिए, दवाई खा लिए तो फिर बात बात कही कर। का बताई बड़की जिज्जी, हम तो बोलावे तुमका पठाइन है बिटिया कहिया, अपनी पिंकी कहिया, और रास्ता वही मइहाँ जौन है छोटकी पूछ लीस होई तो यह पिंकी बताए दीस, तो छोटकी आई है भीतरे पूड़ी आलू के बनावत हमरी खातिन चरफर चरफरी। हाय बहिनी, ये तो बहुत नीक बात है। काल तक का दुई जनी जौन लड़त रही केतना, और आज बताओ आपसी प्रेम देख के बड़ा नीक लाग हो हमका तो। बतावा भला, हैं? छोटकी के दिल मा जौन है प्यार बहुत है, भले नफरत है लेकिन प्यारो बहुत है। यही बीच देवरानी जेठानी के बीच मा रहत तो नीको लागत है। देखी तो जाए भला काव बनाए रही। देख लिया तई, मने ऐसी हमहू से कहिया बनाए दिया, वैसी बड़की जिज्जी से मंगाई लिहिन खाना। हमरे बताओ खाना का कौनो वैल्यू कदर ही नहीं ना। ई देखा छोटकी आएंगे पूड़ी बनाए के लइके आलू का पराठा। अरे वाह छोटका, बढ़िया गरम गरम आलू का पराठा बनाए दिहो तुम तो। देख लिया हम तो कढ़ी भात लइके आना मझली खातिन। का मझली जीजी, जब जनतू रही कि हम आलू का पूड़ी भितरे बनाए रहेन तुम्हरी खातिन गरम गरम, तो बड़की जीजी से खाना मंगाउब जरूरी रहा है, हैं? हमरे मने खाना बनावे का, खाना का कौनो वैल्यू कदर नहीं रहि गई। अरे नाही छोटकी, ऐसा काहे सोचत ही? उ तो बड़की जीजी अपने आपे लइके आई, हम नहीं मंगावा है। जौन है कि हम दुई जनिन का खाना खाब। हाँ, ये थोड़ा तोहरे माँ से खाब, थोड़ा बड़की जीजी माँ से खाबे, जौन दुई जनिन का ना खराब लागे। ले तोहरी खातिन गरम गरम आलू का पराठा बनाए ना, चरफर चरफर खाए के देखा। आ फिर वही के बाद ही हम तोहरी खातिन तेल गरमा के लाई, हाथन गोड़न में लगाई दई। खाए ले बच्ची, एतने प्रेम से बनाए के लाई। आज छोटकी के यह रूप देख के हमका तो ताज्जुब होत है। हे बड़की जिज्जी, ताज्जुब तो हमहू का होत है। आधा बुखार जैसे हमरे उतरि गवा है, नहीं तो मार सबेरे से रोए जाई, रोए जाई, वही हम परेशान रहे। छोटकी का यह प्यार प्रेम देख के हमार जैसे बुखारे उतरि गवा है। हाँ बड़की जिज्जी, और का है ना, कहा ते नहीं ना, अपना तो अपने न होत है। देख ले छोटकी का पूड़ी खाए ले, इतने प्रेम से बनाई। आह, पेट भरी गा। बड़की जिज्जी बुरा न माने, इका मुंद झाँप के रखवाए दे तुहार कढ़ी अचौर, अब बाद में यहाँ खाए लिया। छोटकी का जरूरी रहा, खाब नहीं जनतू है, वो जतना मोहात वतना गुस्सात बहुत है। चलो कौनो बात नहीं, हम तो समझ ही गए ना। बस यही आपसी प्यार आ प्रेम देख के हमका तुम ना दोनों देवरानी जेठानी का बड़ा नीक लाग। कहा ते नहीं न कि परे उठे एक होई जाए देवरानी जेठान तो जौन है कि दूसरे का मुँह नहीं निहारे का परत है, दूसरे टोला पड़ोसिन का, अपने न अपने काम में आई जात है। आ बड़ा नीक लागत है, दिल बहुत हल्का होई जात है। ला हम तेल लायन लगाई दे हाथन गोड़न में। हे छोटकी, ये थरिया का खाना मुंह झाँप के धरिया भीतरी, तो लगाई दे तेल। अच्छा मने हमारे पराठा खाई नहीं है आलू खाई? हाँ छोटकी, पराठा बड़े टेस्टी लागी तो हम सारे सब खत्म कर दीना है। चलो भला हमारे हाथे का पराठा तो नीक लाग, पसंद आई, हमका बड़ा खुशी भई देख के। ला मुंह झाँपे कढ़ी चाउर रखी दई, बाद में खाई लिहो। एक चीज तो समझ में आइगा बड़की जिज्जी, देवरान जेठान चाहे जतना लड़ाई खट्टी मीठी टकरार होए, लेकिन जब आपस में प्रेम होत है तो एकदम बहिनी का रूप नजर आवत है। सही कहे बहिनी, अगर देवरान जेठान लड़ाई भिड़े चाहे जौन, लेकिन ये आपस में यहाँ इतना परे उठे काम आवे तो एकदम सग्गा बहिन से बढ़ के लागत है। ला गोड़ ऐसी ला मझली जिज्जी, ला हम जौन है कि लगाए दे, मालिश वालिश कर दे, बुखार में यहाँ तो गोड़ो हाथ पिराए लागत है। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारेउ, सोने के कजरौटा मा हम काजर पारेउ, हाय दैया हौदा मा पारै जेठानी, हाय दैया हौदा मा पारै जेठानी, हाय दैया घरहू मा बैरन जेठानी, सोने के सलाई से हम काजर देई, सोने के सलाई से हम काजर देई, हाँ, सोने के सलाई से हम काजर देई, हाय दैया लाठी से देवई जेठानी, हाय दैया लाठी से देवई जेठानी, हाय दैया घरहू मा बैरन जेठानी, हाय दैया घरहू मा बैरन जेठानी। रेशम रुमलिया से पोछी हम काजर, रेशम रुमलिया से पोछी हम काजर, रेशम रुमलिया से पोछी हम काजर, हाय दैया बोरा से पोछई जेठानी, हाय दैया बोरा से पोछई जेठानी, हाय दैया घरहू मा बैरन जेठानी, हाय दैया घरहू मा बैरन जेठानी। अरे दैया रे दैया, इनका आपसी प्रेम देख के केतना नीक लागे। यही तना तीनों आपस में यहाँ प्रेम भाव से रहे, तो घर एकदम स्वर्ग लागे लागे। देखत है, अबहिन काली तक का जौन छोटकी बताओ झोंटा नचौल करे रही है, आय, आज देखा बतावा भला अपनी जेठानी के तेल लगावत है गोड़े में। हाय बच्ची छोटका, तुम जतना तो सेवा नहीं करतू, वतना तो हमका सुनाई डारे। अरे नाही मझली जिज्जी, तुमका नाय सुनायन है। हाँ, उ तो सेवा करत करत गौनई आए गायन है, तुमका जानबूझ के सुनायन नहीं न। हम कहा थोड़ा जौने तुम्हारा मन लागे, आ जौने बुखार उखार का ध्यान ना जाए जौने, यही खातिर गौनई गावे लागेन है, बाकी काहे का सुनौबई? खैर, चाहे जस हुआ छोटकी, आज तोहसे हम बहुत परेशान है ना। देखो, जौन तो 2 दिन पहिले लड़ाई करे रहे, हम तो सब भुलाइन गए ना। हमरे परे उठे आज कामे आई, हमार छोटी बहिन की तरह आज नजर आए रही तोय। तोरे कबो परी उठी तो हमहू यही तना सेवा कर दियाब। यही तना नानी होरी आपस में प्रेम भाव से रहत जाओ तो कितना नीक ना लागे। हाँ सासू अम्मा, देख नहीं लेतू, मंझिला के बुखार रहा, छोटका आलू का पूड़ी बनाए खवाइन, दवाई लेके खवाइन, गोड़न में तेल लगाइन, सेवा कर रही। हमहू के ये नजारा देख के बड़ा नीक लाग। अउ का, देवरान जेठान लड़ा भिड़ा, लेकिन परे उठे एक होई जाए के चाहिए, तब ई घर एकदम लागत कि हाँ चलो तीन तीन जन का घर परिवार देवरानी जेठानी का। अब दुश्मनी बांधे रही है तो मनई तीन तीन देवरानी जेठानी के हुआ तो भाई टोला मोहल्ला वाले आवे करे, तो वह तो नहीं नीक लागत है। यही इतना बढ़िया आपस में यहाँ प्रेम भाव से रहत जाओ, लड़ाई भिड़ाई न करे तो कितना अच्छा लागत है। हे सासू अम्मा, माफ करे, लेकिन बिना लड़ाई भिड़ाई करे हमरे खाना तो नहीं हजम होत है। देखा, सेवा सत्कार अपनी जगह पर, लेकिन लड़ाई भिड़ाई अपनी जगह पर। देवरानी जेठानी के जब तक नोक झोंक न हुए, जब तक काहे के देवरानी जेठानी? कै भैया बाबू बहिनी होरे, जरूर कमेंट करके बताए हमार देवरानी जेठानी के नोक झोंक कैसी लागे। लड़ाई भिड़ाई करे के चाहिए टेम टेम पई, हाँ, तबे तो जान पड़े कि देवरान जेठानी है। बहिन बन के रह जाबे तो देवरान जेठान का मजे नाई फिरी। आप लोग जरूर बताए, आप लोग के घर में कहीं भी नोक झोंक होत है, जरूर कमेंट करके बतावा। जब परे उठे हम सब जनी एक होई जाए थे। हाँ भैया बाबू बहिनी लोग, दिव्या आरबीएल चैनल नाम हमारे चैनल का ही है, तो जरूर सब्सक्राइब कर लिहे। 3 दिन से वीडियो नहीं आए पाई है, तो वही की खातिर आप लोगन से हम माफी चाहित है। अब आज वीडियो डाल रहे हैं ना, आप लोग देखत जाओ, एंजॉय करत जाओ, प्यारे प्यारे कमेंट में यहाँ अपनी अपनी राय जरूर दिया जाओ अच्छे अच्छे। तब तक के लिए बहिनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। वीडियो कैसी लगी जरूर बतावत जाओ।